जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो जौन हमारे देखे वाले दर्शक हैं भैया, जौन देवी देवता के तुल्य मा हैं, जल्दी जल्दी कमेंट बॉक्स में आई जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपको बेहतरीन अवधी समाचार शुरुआत होइ गया है। आज के अवधी समाचार में सुल्तानपुर, अयोध्या, अमेठी, जौनपुर, प्रतापगढ़, अम्बेडकर नगर, राजधानी लखनऊ सहित पूरे उत्तर प्रदेश की बड़ी बड़ी महत्वपूर्ण खबर लेके आई। पहले हम सुल्तानपुर से शुरुआत करब, क्योंकि आज सुल्तानपुर में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ का दौरा रहा और 819 करोड़ रुपया के विकास परियोजना का लोकार्पण भया है। एकरी बाद भैया दूसरी खबर सुल्तानपुर जनपद से है। विपक्षी नेता पर पुलिस के ऐतिहासिक कार्रवाई भय बा। एकरी बाद कुड़वार के लापता किशोर आयुष मोदनवाल के तलाश जारी है। कोतवाली देहात पुलिस की बड़ी कार्रवाई, अयोध्या में राम मंदिर से जुड़ा मामला की जांच नई प्रगति पर है। सरयू नदी का बढ़त जलस्तर और प्रशासन का अलर्ट जारी भा है। जौनपुर में शिक्षक के प्रदर्शन और प्रतापगढ़, अमेठी कई, अम्बेडकर नगर खबर जौन बा, लखनऊ कई, सब पूरा लेके आए ही। तो आज पूरा ई सब खबर टोटल है। तो हम पहले शुरुआत करब अपने सुल्तानपुर जनपद से। तो आज के जौन प्रमुख खबर सुल्तानपुर जनपद से है, वो मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सुल्तानपुर दौरा है, विकास परियोजना के लोकार्पण है, विपक्षी नेतन पे पुलिस कार्रवाई है, गुम भय किशोर का तलाश जारी है, यानी कोतवाली देहात पुलिस की गिरफ्तारी भया है गिरफ्तारी अभियान में शामिल भय बा कोतवाली देहात, कोतवाली पुलिस। और एकरी बाद पहले हम संक्षेप में बताओ, फिर प्रमुख खबर के विस्तार करबे। तो पहले संक्षेप में खबर सुने। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सुल्तानपुर दौरा। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ 819 करोड़ रुपया के विकास परियोजना का लोकार्पण करके मेडिकल कॉलेज, रोजगार और विकास पर जोर देहे हैं। राम मंदिर ट्रस्ट विवाद पर भी आपन पक्ष रखे हैं। नंबर दूसरी खबर, विपक्षी नेतन पर पुलिस की कार्रवाई। मुख्यमंत्री के दौरा से पहले पुलिस कई सपा और कांग्रेस नेतन के घर के अंदर नजरबंद कर दिस, जबकि चार सपा नेतन का हिरासत में लेहे हैं। तीसरी खबर है, कुड़वार के 14 साल का आयुष अबहीं से लापता बा है। कुड़वार बाजार निवासी आयुष मोदनवाल 28 जून से लापता बतावा जाता है। परिवार और पुलिस लोग से जानकारी से अपील किहे हैं कि अगर कतौ जानकारी मिले तो जरूर आप बताओ। चौथी खबर, कोतवाली देहात पुलिस के कार्रवाई, मारपीट और धमकी के मुकदमा में पुलिस दुई आरोपी गिरफ्तार कर रहे बा। घटना में इस्तेमाल जौन असलहा उनके साथे रहा है, बरामद भा है, ई दावा पुलिस के है बा। पांचवी खबर है, लाभार्थियन के मुख्यमंत्री से मिली सहायता। मुख्यमंत्री कई सरकारी योजनन के लाभार्थियन का आवास, चाबी, चेक, प्रशस्ति पत्र और विभिन्न योजनन का सहायता वितरण के हैं। अब खबर विस्तार करबे। 819 करोड़ परियोजना संग मुख्यमंत्री योगी के बड़ा संदेश। सुल्तानपुर के डायट मैदान में मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ 819 करोड़ रुपया का विकास परियोजना का लोकार्पण और शिलान्यास के। कहें कि अब प्रदेश में One District One Medical College के दिशा में काम होई। मेडिकल कॉलेज, नर्सिंग कॉलेज, बेहतर सड़क, एयरपोर्ट कनेक्टिविटी, रोजगार और निवेश का चर्चा बढ़ाएं। राम मंदिर ट्रस्ट से जुड़ा विवाद पर मुख्यमंत्री कहें कि शिकायत मिलत एसआईटी गठित कइ दीन गया है, कानूनी कार्रवाई तेज चलती बा। साथे पूर्वांचल एक्सप्रेसवे के किनारे इंडस्ट्रियल हब बनावे के बात कहे हैं। तो लगातार हमारे यहाँ 2 दिन से, 3 दिन से यह बात चलती रही है। एकरी बाद मुख्यमंत्री दौरा के पहले विपक्षी नेतन पर पुलिस कार्रवाई भय बा। मुख्यमंत्री के कार्यक्रम से पहले पुलिस कानून व्यवस्था बनावे रखे खातिर कई सपा और कांग्रेस नेतन का घर पुलिस तैनात होइ गए। और एकरी बाद चार सपा नेता का हिरासत में लइके नगर कोतवाली पहुंचाए। विपक्षी कार्रवाई के लोकतांत्रिक अधिकार का हनन बतावत बा, विरोध जताइस है, जबकि प्रशासन एहतियात के कदम के तहत ही बात बताइस है। एक बात भैया, कुड़वार के आयुष मोदनवाल 28 जून से लापता हैं। ये पूरी खबर हम बताउब, लेकिन पहले हम कहब कि आप सब एक बार जरूर फोटो जरूर देख लें लड़का के, जो लड़का गायब है, ई कुड़वार के आए, एमे फोन नंबर है, जरूर आप सब पे कतौ से जानकारी मिले, कुछ मिले तो जरूर आप एका दें। ई कुड़वार का आयुष मोदनवाल 28 जून से लापता है। कुड़वार बाजार निवासी 14 बरिस के आयुष मोदनवाल 28 जून से लापता है। परिवार लगातार खोजबीन करत है और कतौ केहू का आयुष के बारे में जानकारी मिले तो कृपया तत्काल कुड़वार पुलिस का और नजदीकी थाना का या तो जहाँ कतौ मिले, एक छोटी सी जानकारी है, परिवार का बड़ी राहत दे सकत है। ते पे जरूर भैया ध्यान कइके, उनके पिताजी काफी परेशान हैं और ढूंढत हैं, सबसे अपील करत हैं। तो भैया फोटो हम आपका दिखाए हैं, जरूर कतौ सूचना मिले तो आप इनका उपलब्ध करावें, जानकारी दें। कोतवाली देहात पुलिस का सफलता, दुई आरोपी गिरफ्तार भा हैं। कोतवाली देहात पुलिस अपराधियन के खिलाफ अभियान चलाए के मारपीट और धमकी के मुकदमा मा गांव के विष्णु सिंह, आदर्श सिंह का गिरफ्तार किहे हैं। पुलिस के अनुसार एक आरोपी की निशानदेही पर घटना मा इस्तेमाल जौन हथियार रहा है, बरामद भा है। दुई आरोपी के न्यायालय भेज दीन गया है। एकरी बाद भैया जौन पचवीं खबर है, लाभार्थियन के मुख्यमंत्री से मिली सरकारी सहायता। मुख्यमंत्री कार्यक्रम में कई लाभार्थियन का सरकारी योजना के तहत आवास के चाबी, डेमो चेक, प्रशस्ति पत्र, विद्युत सखी खातिर थर्मल प्रिंटर और मुख्यमंत्री युवा उद्यमी योजना के साथ कई योजना का लाभ वितरण किया गया है। योजना से गरीब, महिला और किसान युवक सीधा लाभ मिला है। हम एका थोड़ा सा आप सबका वीडियो के माध्यम से जौन जानकारी आए बा, ओका हम जानकारी आप सबका दे दी कि कुछ जानकारी आहे वीडियो के माध्यम से केका केका देहे हैं, ये सब जरूर आप सबको बताई। तो ई जौन ई आप जरूर देख लें, ई सम्मानित भए हैं जौन उनके यहाँ ई लाभार्थियन के सरकारी योजना के तहत आवास, चाबी, डेमो चेक, प्रशस्ति पत्र, विद्युत सखी खातिर थर्मल प्रिंटर और मुख्यमंत्री युवा उद्यमी के दीन गया है। तो जरूर आप एका देखें कि लाभ का वितरण भा है, इनके सबका ये सब चीज मिला है। तो ई योजना से गरीब, महिला, किसान और नौजवान का सीधा लाभ मिलता है। तो मुख्यमंत्री जी ई सबका जो वितरण किहे हैं, ई हम आपका वीडियो दिखावत रहे हैं। एकरी बाद फिर आई जाए भैया, अब हम चूंकि लेके चलते ही आप सबका अयोध्या मंडल में जितनी टॉप खबर लेके आवत है अयोध्या मंडल के, तो आज अयोध्या मंडल के पांच जनपद अयोध्या, जौनपुर, प्रतापगढ़, अमेठी और अंबेडकर नगर से दिन भर के प्रमुख खबर लेके हम हाजिर भा ही। आज के बुलेटिन में राम मंदिर ट्रस्ट जांच में नई गिरफ्तारी, सरयू नदी पर अलर्ट, शिक्षकन का धरना, सड़क हादसा, प्रशासनिक कार्यवाही और मौसम विभाग के चेतावनी प्रमुख खबर बा। तो पहले हम आप सबका संक्षेप में बताओ, फिर विस्तार करबे। भैया संक्षेप में सुने, 10 बड़ी खबर। अयोध्या राम मंदिर ट्रस्ट से जुड़ा कथित चंदा अनियमितता प्रकरण के जांच में दुई और आरोपी गिरफ्तार भा हैं। दूसरी खबर में अयोध्या सरयू नदी पर का जल स्तर बढ़ा है, प्रशासन जौन बा घाटन पर एहतियात के तहत अलर्ट जारी किहे बा। जौनपुर में डिजिटल हाजिरी व्यवस्था के विरोध में शिक्षकन का धरना, बड़ा बड़ा धरना चलत बा। चौथा, जौनपुर के मासूम के साथे जौन भा रहा है, ओकरी वजह से पुलिस जौन बा सील कइ देहे बा संपत्ति और निगरानी चालू कइ देहे बा आरोपी के। पांचवी खबर, प्रतापगढ़ हाईवे पर ट्रक से कार टकराई गए, दो युवक घायल होइ गए, तीन जने घायल भा हैं ज्यादा, दुई ज्यादा हैं, एक गंभीर है। प्रतापगढ़ में संयुक्त राजस्व पुलिस टीम ने मिल के तीन पुरान जमीन विवाद सुलझाए देहे हैं। और सतवीं खबर है, अमेठी जल जीवन मिशन कार्यों पर तकनीकी ऑडिट शुरू हो गया है। आठवीं खबर फिर अमेठी से है, स्कूल चलो अभियान के तहत 5100 से अधिक बच्चन का, छात्रन का नामांकन भा है। अंबेडकर नगर में चार व्यावसायिक कॉम्प्लेक्स फायर सेफ्टी मानकों का उल्लंघन कइ दीन गया है, सील कइ दीन गया। जौन 10वीं खबर है, पूरे अवध और पूर्वांचल में भारी बारिश, आंधी और वज्रपात का अलर्ट जारी भा है। अब पूरे अयोध्या मंडल की खबर तेज करते ही, तेज को मतलब विस्तार करते ही, तो अयोध्या जांच में दुई और गिरफ्तारी भया। राम मंदिर ट्रस्ट से जुड़ा कथित चंदा अनियमितता मामले में जांच, एसआईटी और अयोध्या पुलिस दुई और लोगन का गिरफ्तार कइ लेहे बा, ई जानकारी दिहिस है। पुलिस के अनुसार गिरफ्तार व्यक्ति से पूछताछ जारी बा, मामले में आगे की विधिक कार्यवाही कीन जात बा। सरयू नदी पर अलर्ट, नेपाल क्षेत्र से लगातार वर्षा के कारण सरयू नदी के जलस्तर बढ़ गया है। प्रशासन घाट पर एहतियात बरते के सूचना दे रहे बा। नाव संचालन पर अस्थायी रोक और जौन तटवर्ती क्षेत्र हैं, सतर्कता बरते के अपील कइ रहे हैं। जौनपुर में शिक्षकन का प्रदर्शन, डिजिटल फेस रिकॉग्निशन आधारित उपस्थिति व्यवस्था के मतलब डिजिटल ऑनलाइन के विरोध में बड़ी संख्या में शिक्षक कलेक्ट्रेट परिसर में प्रदर्शन किहे हैं। शिक्षक संगठन जौन बाटे, इंटरनेट और बिजली की समस्या का समाधान होए तक व्यवस्था स्थगित करे के मांग किहे बा। संवेदनशील मामला में निगरानी, जौन आपराधिक मामला बाटे, जेल भेजा गया है आरोपी, उनके संपत्ति सील भय बा, पुलिस निगरानी जारी कइ दे बा, राजस्व विभाग अन्य संपत्ति के जांच करत बा। एकरी बाद प्रतापगढ़ में सड़क हादसा में जौन दुई ज्यादा गंभीर घायल रहे, एक कम है। अंतू थाना क्षेत्र में हाईवे पर खड़े ट्रक से एक कार टकराई गए, तो वही वाला मामला है। पुलिस दुर्घटना की जांच शुरू कर दे बा। जमीन विवाद के निस्तारण बड़ा भा है। जिला प्रशासन के संयुक्त टीम विभिन्न क्षेत्र से पहुंचकर तीन बहुत पुरान विवाद मौके पर जाई के समाधान कराइस। अधिकारी बताएं कि ऐसा अभियान आगे भी जारी रहे। अमेठी के खबर आए भैया, जल जीवन मिशन के अंतर्गत चलत जौन कार्य रहा, ओकर गुणवत्ता के जांच के तकनीकी टीम स्थान पर निरीक्षण किहिस। अधिकारियन से निर्माण एजेंसी के मानक के पालन सुनिश्चित करे के निर्देश देहे बा। स्कूल चलो अभियान में बेसिक शिक्षा विभाग के अनुसार घर घर संपर्क अभियान के माध्यम से अब तक 5100 से अधिक बच्चन का परिषदीय विद्यालय में नामांकन करावा जा चुका है। ई जानकारी बेसिक शिक्षा विभाग दिहिस है। अंबेडकर नगर चार कॉम्प्लेक्स सील होइ गया है। फायर सेफ्टी नियमों के पालन में कमी पाए जाए पे प्रशासन टांडा और अकबरपुर क्षेत्र के चार व्यावसायिक कॉम्प्लेक्स सील कइ देहे है। अधिकारी के कहना है कि सुरक्षा मानक का पालन अनिवार्य है। मौसम का अपडेट दे दी भैया। भारतीय मौसम विभाग के अनुसार अवध और पूर्वांचल में मानसून सक्रिय बना है। अगले 24 घंटा के दौरान अयोध्या, अंबेडकर नगर, अमेठी, जौनपुर, प्रतापगढ़ में कहूं कहूं भारी बारिश, तेज हवा, वज्रपात की संभावना है। किसानन का मौसम का देखत हुए कृषि कार्य में सावधानी बरते के सलाह दीन गे बा। तो ई भैया अयोध्या मंडल का टॉप खबर देखत रहे हैं। अब आइ जाए लखनऊ, देश दुनिया के 20 बड़ी खबर लेके आई है। तो देखत आए अवधी समाचार और प्लेटफॉर्म है अवधी तक। हम आपको बतावेले कपिल देव शुक्ल। तो ज्यादा से ज्यादा भैया ई समाचार शेयर करें, सब्सक्राइब करें अगर न किहे होए अवधी समाचार का, और ज्यादा से ज्यादा देखें, ज्यादा दूर तक जौन है ये अवधी समाचार का बात पहुंचे। तो आज के बुलेटिन में राजधानी लखनऊ से लेके देश दुनिया तक के सबसे चर्चित खबर पर नजर डाला। आज कर्मचारी हित से जुड़ा कैबिनेट फैसला, लखनऊ में कई प्रशासनिक कार्यवाही, अयोध्या जांच, राष्ट्रीय स्तर के अहम फैसला और मौसम के चेतावनी प्रमुख खबर बा। पहले संक्षेप में मुख्य खबर, फिर विस्तार। तो संक्षेप में 20 बड़ी खबर लेके आए ही। योगी कैबिनेट का बड़ा फैसला, पात्र दैनिक वेतनभोगी, वर्क चार्ज और संविदा कर्मचारी का नियमितीकरण संबंधी नियमावली का मंजूरी मिल गया है। एकरी बाद कैबिनेट बैठक में नगरीय विकास, आईटी नीति समेत 10 महत्वपूर्ण प्रस्ताव पर स्वीकृत भया है। विधानसभा सत्र की तैयारी के बीच विधान भवन क्षेत्र में सुरक्षा व्यवस्था कड़ी कइ दीन गया है। बिजली विभाग के अभियान, बड़े बकायेदारन पर कार्यवाही जारी है। केजीएमयू से जुड़ा कथित पर्ची, जौन फर्जी पर्ची वाला प्रकरण रहा, दुई और गिरफ्तारी भय बा। छठवीं खबर, चारबाग रेलवे स्टेशन पर खाद्य विक्रेता के खिलाफ जांच और जुर्माना लगातार जारी है। सुल्तानपुर रोड पर अवैध निर्माण के खिलाफ एलडीए की कार्यवाही जारी बा। मलिहाबाद के आम उत्पादन के लिए कृषि सलाह जारी भय बा। मेट्रो विस्तार परियोजना पर तकनीकी तैयारी आगे बढ़ी गए। 10वीं खबर, लखनऊ सहित आसपास के क्षेत्र में भारी बारिश का अलर्ट भय बा। एक बाद हम देश के खबर जौन टॉप का है उनका बताई दी। अयोध्या जांच में दुई और लोग के गिरफ्तारी भय बा। नीट यूजी काउंसलिंग के अगली प्रक्रिया की तैयारी है। प्रधानमंत्री के उच्च स्तरीय सुरक्षा बैठक चालू है। जिनेवा में अमेरिका ईरान वार्ता का नया दौर पूरा भा। अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चे तेल की कीमत में गिरावट। कतर गैस प्लांट हादसा में राहत एवं बचाव अभियान अभी तक जारी है। आबकारी नीति मामला में सर्वोच्च न्यायालय में सुनवाई पूरी होइ गया है और अमृत भारत एक्सप्रेस के फेरा बढ़ावे के प्रस्ताव ग बा। कई राज्य में भारी बारिश और वज्रपात के मौसम के अलर्ट जारी भवा है और विदेश के वेनेजुएला भूकंप प्रभावित क्षेत्र में राहत कार्य जारी है। एकरी बाद भैया अब लखनऊ के बड़ी विस्तार कइ दी खबर। राज्य मंत्रिमंडल बैठक में कर्मचारी हित और विकास से जुड़ा कई महत्वपूर्ण प्रस्ताव को मंजूरी मिल गई। सरकार पात्र दैनिक वेतनभोगी, वर्क चार्ज और संविदा कर्मचारी के नियमितीकरण संबंधी नियमावली का स्वीकृति दे दे हैं। एकरे अलावा नगरीय विकास, औद्योगिक निवेश और आईटी क्षेत्र से जुड़ा प्रस्ताव पर भी निर्णय लीन जात बा। विधानसभा सत्र के तैयारी के देखत राजधानी में सुरक्षा व्यवस्था बढ़ाई दीन गया है। वहीं बिजली विभाग के बड़ा बकायेदार के खिलाफ अभियान लगातार चलत बा। केजीएमयू से जुड़ा कथित पर्ची, जौन फर्जी पर्ची के प्रकरण रहा है, पुलिस की जांच आगे बढ़ी है, जबकि एलडीए ने अवैध निर्माण पर कार्रवाई जारी किहे बा सुल्तानपुर वाले रोड पे। मलिहाबाद के आम उत्पादक का कृषि विशेषज्ञ आवश्यकता अनुसार सलाह देहें और साथ ही मेट्रो विस्तार परियोजना पर तकनीकी प्रक्रिया में आगे बढ़िया है। मौसम बार बार बतावत ही, मौसम विभाग भारी बारिश के संभावना जताए देहे बा। एकरी बाद आई जाए भैया देश के खबर। अयोध्या में चलत जांच में दुई लोगन गिरफ्तारी भय बा। नीट यूजी काउंसलिंग के अगली प्रक्रिया के तैयारी जारी है। प्रधानमंत्री नई दिल्ली में उच्च स्तरीय सुरक्षा समीक्षा बैठक चलत बा। अंतर्राष्ट्रीय स्तर पर जिनेवा में अमेरिका और ईरान के बीच वार्ता के एक दौर पूरा होइ गया, जबकि कच्चे तेल की कीमत से नरमी दर्ज कीन गए बा। कतर गैस प्लांट हादसा के बाद राहत अभियान अबहिनो जारी है। सर्वोच्च न्यायालय में आबकारी नीति मामले में सुनवाई पूरी हो चुकी है और रेलवे अमृत भारत एक्सप्रेस के फेरा बढ़ावे के विचार करत बा। मौसम विभाग देश के कई राज्य में भारी वर्षा, वज्रपात के अलर्ट जारी किहे हैं और साथ ही वेनेजुएला में भूकंप प्रभावित इलाकन में राहत और बचाव कार्य लगातार जारी है। मौसम अपडेट दे दी भैया। मौसम विभाग के अनुसार उत्तर प्रदेश सहित कई राज्य में अगले 24 से 36 घंटा के बीच कतौ कतौ बहुत भारी बारिश होए वाली बा। तेज हवा, वज्रपात के संभावना है। सबसे कहा जात बा कि मौसम संबंधी आधिकारिक सलाह का पालन करे का अपील कीन गया है। एकरी बाद भैया आप देखत रहे सुल्तानपुर जनपद के जितनी टॉप खबर रही आपको बतावत रहे हैं। एकरी बाद अयोध्या मंडल के जितनी टॉप खबर रही है सब जनपद के आप सबको बताए। एकरी बाद जौन लखनऊ को टॉप खबर रही है ओका आप सबको बताए और देश के जौन चर्चित टॉप खबर रही ओका आप सबको बताए। एकरी बाद भैया 8:30 बजे हमारे जौन चर्चित शो है ओमे आज फिर एक जबरदस्त मुद्दा के साथे हम आप सबके सामने आउब। अबहीं हम अवधी तक पे लाइव अही और 8:30 बजे हम केडी न्यूज डिजिटल पे लाइव होब, लेकिन वहूँ 10 सेकंड बाद आप सब प्लेटफॉर्म पर देख सकत हैं। तो हमारा इतना है कि आप सब ज्यादा से ज्यादा अगर अवधी तक चैनल सब्सक्राइब न किए हो तो सब्सक्राइब कर लें, फॉलो न किए हो तो फॉलो कर दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें अवधी समाचार का। और हमरे पूछता है सुल्तानपुर चर्चित शो, जो लाइव शो है, जो मेहमान लोग जुड़त हैं, आप सब ओमे कमेंट लिखत हैं, आप सबके जौन बेहतरीन चीज रहत है ओका पढ़ा जात है, ओका चर्चा में शामिल कीन जात है। तो आप सब जरूर 8:30 बजे हमरे यहाँ कार्यक्रम में शामिल होएं, जौन बहुत बेहतरीन चर्चित शो है पूछता है सुल्तानपुर। और बस इतने बताउब, अपने यह अवधी समाचार के समापन की ओर लेके चलबे और कल फिर बेहतरीन अवधी समाचार लेके आप सबके सामने फिर हाजिर होब। हम अबहीं विदा लेबे, 8:30 बजे फिर अपने अवधी तक तो अबहीं लाइव अही, लेकिन केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर 8:30 बजे हम लाइव होब पूछता है सुल्तानपुर के माध्यम से। तो आप सब जरूर 8:30 बजे हमरे केडी न्यूज डिजिटल और अवधी तक पे लाइव कार्यक्रम में जरूर जुड़िहैं, ज्यादा से ज्यादा शेयर करिहैं, लाइक करिहैं, कमेंट करिहैं। हम अवधी समाचार का समापन करबे, आप सबसे लेब विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।